है भैया घरा में? इलेक्शन चालू होइ गए, दुआर गोड़ब चालू कइ दिहे। अब एक्को दिन अतरा न जाए। हाँ, मइन बाटे। नमस्ते भैया, नमस्ते। नमस्ते, आई गयो? हाँ, हाँ, कहत ही भैया। हाँ। जौन प्रधनिया लड़त ही, वोटवा देहा। अरे, तोहरे प्रधनिया लड़े न लड़े से हमसे कौन लाभ है? कौन कॉलोनी दे दे, छत लदा दे, ये इलेक्शन न निचका, तुम जानते दुआरे झाँक न पड़ा। अरे भैया, ऐसे काहे कहत हा भैया, ऐसे अरे और बोला। जीते के बाद कौन मर जाए मनई, लेकिन झाँक न पड़ी एको प्रधान चाहे जे हो। आ जीते के पहिले इलेक्शन में दुआर गोड़ के बहा दीहे एकदम। हाँ, ले, तू जीते के बाद के बात करत हा, पहिले न ले। अरे बाप रे बाप। आया है बतावे। चला ठीक है, तू टेंशन नहीं लिया। हाँ। हमरे तरफ से जौन 10-12 वोट आए, 25-30 वोट हम बहरे खींच लाउब। चटकीला प्रधान जिंदाबाद। चटकीला प्रधान जिंदाबाद। टेंशन जिन लू, हमारे वोट डन है। ठीक है भैया। चटकीला प्रधान जिंदाबाद। भूला जिन, चलत ही, धन्यवाद।